के बीएलडीसी है, सरियों का करते हो तू? अरे यार, मत पूछा यार, बहुत बड़ा कांड होइ गया यार, यार। कौन कांड कइ दिया? अरे बाबू केलवा खाई गए यार। बाबू केलवा खाई है? अरे सारे पागल आदमी, बाबू के जौन तोरे सब समझत है ना, बाबू ताई केला धरा रहा, ओका खाई गए। अच्छा, अच्छा, अच्छा। आज रेला जाब हम। बस? बस, और बहुत बहुत कांड होइ गए यार आज। पेला जाब, एक डर के मारा आके यहाँ बैठा है यार। कौन कांड कर दिया हो? अरे कांड ई होइ गए भैया ना, घर हम बाबू केला खाए रहे, जानता है रे बाबू, हमसे कहिन के एक काम कर भैया, वो फलाने हमरे घर के पीछे जौन घर बा, उनके कहिन जाए भैंसिया लगवाए दिया। हमसे होइ गया तनी लेट यार, और अपने बैठ के दुहत रहे खुर्र खुर्र। अच्छा। उनसे जाके हम पूछेन, हम कहेन को भैया तोहार भैंसिया लगाई दी का? कहिन नहीं यार, हम लगावत है, तू का लगाई देबा, तनी सुहराई दा। हम पीछे जाके उन्हें सुहराए। अच्छा। अब वही गिर पड़े वही बाल्टी में, बाल्टी के सार पातर मूड़ी हल के सार वही मटका है वही। मतलब पूरा कांड कर दिया। बहुत बड़ा वो दौड़ाए, उनके बेटउआ दौड़ाए, पूरा भागे सारे का, भागन के सारिया में की उनके घर, उनके मतलब दमाद आए रहे। अच्छा, अच्छा। ओए, कर रहे कुल्ला यार। कहाँ खेतारियन? यार, वो उनसे धक्का लाग के वहीं जावे, आगे रही, वहीं लोट ली। दादा रे दादा। मतलब कांड ना पूरा झारखंड कर दिया। वो जबरदस्त झारखंड भाई, वो झारखंड मरकंड होई गवा। हमरे जीव के शहादत होई बा यार। अच्छा, ये वजह से तू सरियो मार लुका। सरियो हमारे का बताई, कहाँ कहाँ लुकाने ने यार, 2 घंटा गन्नवा में बैठा रहे ना, मर गया। सारिया आई बैठा। अरे, तो ऐसन कहते हैं, हौदी मार के बैठ जाते हैं ना। अब भाई काटे लागब तू है ना, अब भाई सोच भैया, बढ़िया आया, हौदी हम बैठे लायक भाई। अरे कौन दिक्कत रहा, इसे हौदी ऊपर छोड़ के बैठ ले, दर्द दिए थे मुड़वा चल, पे। चल, तोका बैठाई हुई हौदी हम, चल, बैठ ले बे। कांड कइके तू आया कि हम आए? तो चला जा भाई, तू ऐसे जा, परेशान न करा यार, हम जैसे डर के मारा बैठा है, बैठा रहा है हम। हम तो जाते हैं, बाबू पहिया सुबेरवा पेड़ के गड़िया तोड़ देंगे। तू कहा ना बाबू से कुछ, जाए सीधा सीधा घरे चला जा। हम तो जाते खाए सोबे करब, हम का करे कहा, सुबेरवा वैसे तार गड़िया तोड़ देंगे। अरे सुबेरवा, सुबेरवा देखा जाए, वहीं डरवाओ ना। ठीक बा, हम जाते हैं। चल निकल ले। हाँ, जा। निकल। इन साला उन लोग हमें सब साहब।